जनी कहाँ अम्मा चली गईन। और करवा चौथी आटे आज बहिनी, कहे न जइहें बाजार चली जइहें, और केला ले अइहें, सेब ले अइहें, अनार ले अइहें, अनानास ले अइहें, और नारियल ले अइहें, आ चलनी वलनी ले अइहें बहिनी, और सिंदूर ले अइहें, टिकुली ले अइहें, रंग ले अइहें, चुरिया ले अइहें। आ का जनी कहाँ अम्मा चली गईन, पता ही नाहीं ना, कब से लखत हई, खाना पीना बनाए लेहन। जाई देखी तो अम्मा, के जाने कहूँ बहिरिया नहीं रही हुए, आई हुए, जाई देखी बहरवा आई हुए के जाने। जाती नहीं ले अउतिन तो आजू करवा चौथिया के पूजा पाठ कइ लियइती, आजू बरत रहे के बाटे बहिनी दीदी, आजू भूखा रहे के बा, करवा चौथी आटे। हे देखा अम्मा तो आए के हे हियाँ दुआरवा सोवत ही हैं। आ तब बाई तो हम कही अम्मा का पता ही नाहीं ना, कहूँ बोलती चलती ना आया है। जाई कह दे अम्मा से जाए ले आवे हमरे ताई सामानवा, बहिनी आज भूखी रहे के बाटे, जाए ले आवे सामानवा। अम्मा, ए अम्मा, अम्मा सोई गयू? का वा, का वा दखिनाही? का वा गोहरावतिया? आई का बरी गयन खेते धान काटत रहन। आए नहीं यहीं वाले न किंची बयार लागी सोई गयन। अरे अम्मा, आजु करवा चौथी आटे, और लीपन, पोतन, सैतन, सब चीज जुहाई देहे हन, गोटी बनाई लेहन, गौरी बनाई लेहन, बढ़नी ले आयन, और अम्मा जा तू सामानवा ले आउ तू बजरिया से, आज भूखी हन, आज करवा चौथिया ना आटे। का करी भूखी है उ तो, हमरे पैसा वही नाई बाटे, का जाई हम सामान लावे, अब पैसा वैसा धरे हुआ तो लावा जाई, ले आई, हमरे पास पैसा नाई बाटे। कहाँ हम पैसा धरे है अम्मा? आ जवन कमाथे तुहिन का त दियाथे, कहाँ से हम धरे रही? हमका दियबइ नाई करते त कहाँ से धरे रही? जा अम्मा ले आवा, थोरे थोरे सामान ले आऊ, सस्तेन वाला सामान ले आऊ, लोकल वाला सामान ले आई दिया अम्मा। आओ पूजा पाठ कर लिया, भूखी है हम तो। अरे वैसा दिवाली चुरिया चार ठो ले आऊ, सिंदूर थोरी के ले लियो, आओ एक ठी मेहंदी ले लियो, आओ बिंदी बेकार सेकार ले लियो, कौनो नखुन पालिश 4-5 रुपया वाला होए, सुखात होए, उहे ले लियो अम्मा। ज्यादा महंग सामान ना लावा, जब ना आए ना पैसा वाला थोरे जा ले आवा। हाँ, नहीं तो दखिनहा हो, कहत यहाँ जा हमरी ताई सामान ले आवा, आओ हमरे पैसा वैसा है ना, ना का जनी का जाई सामान लावे। हाँ, तो जात है दखिनहा, जात है ना, पुरान उरान जवन होए ना बिकात होए, उहे हम ले आऊ। जा अम्मा, जवन ले आऊ, वही का हम पूजा पाठ कर लियबे, हमें कौनो इतराज ना आए ना, जब ना आए ना पैसा तो। देखियो बहिनी दीदी, हमरे बूढ़ा का ऐसा दुई आँखी कराती। आओ, हम कहत हई जा पूजा पाठ के सामान ले आवा, तो कहत यहाँ बूढ़ा हमरे पैसा वही ना आए ना, हमरे पैसा वही ना आए ना। आओ, मोटकाऊ जिज्जी तो भूखी हैं, ललकाऊ जिज्जी तो भूखी हैं। आओ, देखी मन की ताई के लइके आवत है, हमारी ताई कहत है बूढ़ा की पैसा वही ना आए बाटे। देखत यह बहिनी दीदी, दुनिया ना पैसा कमाए कमाए हमरे बूढ़ा का दई दियाथे लाए लाए। अब माँ के थोर थोर हमें दिया तो होते तो हम धरे ना रहिती आज। हाँ, अपनी ताई जाई थी, हम साड़ी ले आई थी, और सिंदूर टिकुली ले आई थी, बिंदी ले आई थी, बहिनी फल फूल ले आई थी। क्या जवन बूढ़ा ले आई है, करवा माई तुहिन देखियो, चौथी माई तुहिन देखियो, जवन ले आई है, वो हम पूज दिया भाई। ये मोटका जिज्जी, मोटका जिज्जी हो, चला अम्मा कह दिया जाए, जाए सामान वाला आवे, आ तौला के अपन सब यहरी जुहावा जाए। हाँ, हाँ, ललकी चलो अम्मा कह दिया जाए, जाए साड़ी वाड़ी ले आवे, बढ़िया झक्कास साड़ी ले आई है, कह दिया जाए, और बढ़िया चूड़ा वाला चूड़ी ले आई है, और झुमका बड़ा बड़ा ले आई है, और बढ़िया अनानास ले आई है, केला ले आई है, सेब ले आई है, अनार ले आई है, चिउरा ले आई है, लावा ले आई है, कोहली मिठाई ले आई है, छेना ले आई है, बर्फी ले आई है। चला, कह दिया जाए, सब जइहें बूढ़ा खरीद लइहें अब। हे, हे, ललकी, अरे दखिनहा का पता नाहीं ना, चल बूढ़ा का फुसलिया लिया जाए, चल फुसलिया लिया जाए। अब बूढ़ा का बढ़िया बतला लिया जाए, कह दिया जाए, जाए बूढ़ा ले आए, तौला के हरी अपने सब जुहावा जाए सब चीज, खाना पीना बनावा जाए। आ तौला का बूढ़ा जइहें ले आइहें, चूड़िया उड़िया, चूड़ा उड़ा, झुमका उमका, और साड़ी ले आइहें। हे, हे ललकी, साड़ी फाड़ी अब ना मंगावा जाए अब की दाईं, अब की दाईं कह दिया जाए बूढ़ा से, बढ़िया झक्कास लहंगा लावे। हे मोटका जिज्जी, अम्मा तो सोई गए हैं। चला, चला, जगावा जाए, हाली जाए, झटपट लइके आवे। हे अम्मा, अम्मा हो, हे अम्मा, सोई गयू? का वा पतोहिया, का वा, का वा मोटकी, का वा ललकी? हे अम्मा, हे अम्मा, जाती हो हमरे सबकी ताई सामानवा ले आओ तू, आओ गौरी वौरी जुहाई ले है, गोली वोली बनाई ले है, बढ़ानी ले आए है, आओ घर वर झाड़ी बहारी डारे है बढ़िया से, आओ पूजा वाला लोटा वोटा सब मान धोई के दिया हुआ धई ले है। आ जानी अम्मा, अब की हमरे सबकी ताई खूब बढ़िया बढ़िया सामान लइके आयु। आ जानी अम्मा, अब हमारा भैया अइहें, अब चिउरा उरा लइके अइहें, मिठाई उठाई फोन करे रहे। आ जानी अम्मा, अब की हमरे सबकी ताई साड़ी न लायु, अब बढ़िया झक्कास लहंगा ले आयु। अब की हमरे सबके मन कहत बा लहंगा पहिर के चौथी माई के पूजा करा जाए। हे अम्मा, आओ, बढ़िया हमरे दुइनो जनी की ताई झक्कास लहंगा ले आयु, आओ, बढ़िया महंगा वाला चूड़ा ले आयु, जवने में हे लटकना वटकना लटका रहत है, उहे अम्मा लेके आयु, उहे चूड़ा हमरे दुइनो जनी की ताई। आओ जानी अम्मा, आओ, खूब बड़ा बड़ा झुमका ले लियो, हार ले लियो, आओ, बढ़िया झक्कास लहंगा ले जाबू ना अम्मा। अब की हमहू बड़की जिज्जी लहंगा पहिरी पहिरी चौथी माई का पूजा करा जाए। आओ, देखा तो दखिना, ओ देखा तो का कहथिन हो, चटकीला जिज्जी हईन, अहो रंगीला जिज्जी हईन, सब जनी लहंगा पहिरे रहिन अम्मा। तब की दइया दिया हमरे सब, सब जनी लहंगा झार के लहंगा पहिरे रहिन, हमरे सब उहे साड़ी पहिरे रहन। हाँ अम्मा, तो अबकी ताई लहंगा लायू, लहंगा। अच्छा पतोहिया, चला तोहरे सब तौनी के हरी और साफ सफाई कइ लिया और सब चीज जुहाई लिया। और जाती है, आ दखिनाहा आई रहिन, दखिनाही आई रही, कहे कि हमरी ताई जा सामान लावा। आए हम कहेन पैसा वैसा हमरे हइये नाई बाटे, काउ जाई सामान लावे। जानी दुलहिन, आ दखिनाहा आई रहिन भतार काटो। कहिन जा अम्मा हमरी ताई सामान लावा, हम भूखी है, हम की वनहू भूखी है, दखिनाहा घुघुट्टा वाली भूखी है। आओ, कहिन जा सामान लावा। आए हम कहेन हमरे पैसा वैसा हइये नाई ना। जानी दुलहिन, दखिनाही रुआवइ लागी, कहिस जा हमरी ताई लौकल सामान लावा, जवन ना बिकात होए उहे लाया, हम वहीं से पूजा कइ लिया बाय। जात है अब्बे दखिनाहा ताई उहे जवन छूटन छाटन होए पुराना चुरान, उहे दखिनाहा ताई ले आऊ। आ तोहरे दुइ जनी ताई बढ़िया झकास लहंगा ले आऊ, आ चूड़ा लटकन दार चूड़ा ले आऊ, आ बड़ा बड़ा झुमका ले आऊ, हार ले आऊ, लेकिन दखिनाही से बतावत ना जायू, कल हम तोहरे दुइ जनी के दइ दिया बाय। हाँ, हाँ, ठीक बा अम्मा, हमरे सब ना बताउब दखिनाहा से। आओ, कल हमरे सबका दइ दियो। हाँ अम्मा, हमहू ना बताउब। आओ, लेके आयो तो हमरे दोनों जनी का दइ दियो, बड़की जीजी का हमका। आओ, दखिनाहा बताए पुरान उरान ले आयो है, वो पूजा पाठ करिहे। आ कब्बा ना उनका भैया आवे कुछ लेके, ना घुघरी खिचड़ी लेके आवे। आओ, तब की दाई भूखी रहिन करवा चौथ, तब उनका भैया ना चिउरा लाइन, ना लावा लाइन, ना मिठाई लाइन, कुछ पहुँचउबे नाई करिन। आओ, अबकी का लइहैं, जब तब की ना लाए है, पहली रही, अबकी दूसरी दाई, अबकी का लइहैं, उनका भैया वैया ना आइहैं अम्मा। हाँ, हाँ, दुलहिनिया, हम जानी थी, दखिनाही, काहे से ओके सौतियली महतारी हुए ना, वही से कुछ लइके अउतिन नाय। अच्छा, जा, तोरे सब जनी कुल काम करा, जा, फिर हम बाजार झट से लइके आई थी लहंगा वहंगा। देखियो, ललका बहिनी, देखा, अम्मा का फुसलियाई लिया गा, अम्मा देखियो, कैसा खुश है। जाती है ना, अब्बे अपने दोनों जनी कितना बढ़िया झकास लहंगा लइके आई है, और बढ़िया बढ़िया मिठाई उठाई लइके आई है, अब्बे बूढ़ा बढ़िया लटकनदार चूड़ा लइके आई है। बड़ा बड़ा झुमका लाई हैं, हार लाई हैं, और पायल लाई हैं, बिछुआ लाई हैं। बढ़िया नवा नवा पहिर पहिर पूजा पाठ करा जाए अपने सब। आ दखिनाहा उहे पुरान उरान पहिर के पूजा पाठ करिहैं। करे ललकी। हाँ, हाँ, जीजी, चलो अब झटपट अपने सब तैयारी करा जाए। का करी बहिनी दीदी, हमार सौतेली महतारी हुए, हमरे भैया का पठउबे नाय करतिन, ना खिचड़ी का पठवे, ना पंचमी का पठवे। और बूढ़ा हमार ताना मारे, हमार जेठानी दुई जनी आइन वनहू ताना मारतिन। का करी बहिनी, हमार महतारी सौतेली हुए, हमरे भैया कुछ लइके कहियो नाय पठौतिन, सब जनी हमका ताना मारथिन। तब की ताई करवा चौथी भूखी रहन, तो ऐसे सब जनी करत रही, नाय बोलत चालत रही, हमसे ना कुछ बतावे, काऊ बने, काऊ ना बने। अब बहिनी दीदी, ए कुकर मनी छोला छौंकी दे हैं, चुरत बाटे, हे भगवाना मनी खीरी धई दे, हे पाकत बाटे। अब का करी बहिनी दीदी, कुछ नाय बोले, ना अम्मा कुछ बताइन, ना हमरे दोनों जीजी कुछ बताइन। आओ, ये थोड़ी के आटा सानी ले हैं, आओ, यही का पूरी छानी लिया भाई। आओ, अब यही जो बताइए, जवन है और तवन बने। आओ, इतना हमें होगा, तब जवन तवन बनावत है, ना करी है तो इतना हम बना के, आओ, चौथी माई का चढ़ाई दिया भाई, ये खीर, ये पूरी। आओ, अपन जे के मन कहे खाई है छोला पूरी। का करी बहिनी दीदी, आओ, अम्मा से इतना प्रेम से कहन, कहन कि हम भूखी हैं, जाए अम्मा सामान ले आवा। अब बहिनी जवन जोर से घाव बूढ़ा कहती हैं, हमरे पैसा वही नाई ना। और दुई जनी जीजी हमार का जनी कहाँ पता ही नाई ना। ये सब जिलाई के चूल्हा के लगे धाई धाई चली गया है। गोभी लाया है, टमाटर लाया है, आलू लाया है, बैगन लाया है, धनिया का पाती लाया है। आ कुछ बताई नाई दोनों जीजी की का बने, दखिनाही का ना बने। अपने मन से बहिनी दीदी ये बनावत है। हे चौथी माई, तू इन्हीं देखियो जैसे हमार बूढ़ा और हमार जेठानी हमरे साथे करिहे। चौथी माई का करी, हमार नाई जोर बा, हमरे मालिक जितना पैसा कमाते सब हमार बूढ़ा दई लिया थिन, कौनो चीज मांगे बनाई दिए थिन। नैहरे का बहुत कमजोरी है ना बहिनी दीदी, कैसे कहबई करी। ससुरे मांगी नहीं संतारा, नैहरवा से केहू ना आवारा। बपई जे होते खबरी वहीं लियाते, बपई जे होते खबरी वहीं लियाते। सौतियली माई कई कवन सहारा, नैहरवा से केहू ना आवारा। ससुरे मांगी नहीं संतारा, नैहरवा से केहू ना आवारा। दीदी, का करी जब हमारा सौतेली महतारी बाटे, हमारा बाबू हइये ना आए, हमारा भैया है दुबई में रहत है, अब भौजी हमारी है नहीं, मुँह से नाय बोलतिनी बहिनी, दुख सुख नाय पूछतिनी, त कवन सहारा करी बहिनी दीदी? का रे दखिनाही, खाना बनावत है कि सोवत है तैं? देखियो बड़की जीजी, देखियो, दखिनहा के, खाना बनावे बैठी है, सोवत है कि खाना ही बनावत है? आई गयो बड़की जीजी, आई गयो। का का बने जीजी, का बनावा जाए? आओ, आज करवा चौथिया का, चौथी माई का चढ़ावे का बाटे, त का का बनावा जाए जीजी? हम त ये खीर धई दे हई, पाकती बाटे। अरे ये इतना आटा रहा, इतना आटा सानी लिए हैं, पूड़ी छाने की ताई। आओ, कुकरवा मनी छोला छौंकी दे हैं। का बने जीजी, और का बने? अरे दखिनहा, तुमका देखात नाई ना, सब्जी यहीं धई के गवा है हमरे सब। आ सब्जी देखती है, टमाटर बाटे, आलू बाटे, गोभी बाटे, अदरक बाटे, हरी धनिया बा, बैगन बा, चाहे जे तुमका सब्जी बनाए हो तो बढ़िया चटपटेदार। छोला बनावे बैठी हैं, घुघुट्टा है, छोला बनावती हैं। जीजी, जब तोहरे सबके पता ही नाहीं रहा, तो हमें कौन पता काऊ बने, काऊ ना बने। कलिया सुनत रहे ना कि छोला बने, तो हम छोला बनाए हैं। अच्छा, आवा जीजी, तीनों जनी मिली के बनाई लिया जाए हाली हाली खानवा। आ जब छोला छौंकी दे है, आटा सानी ले है, खिरिया धई दे है, पाकती बाटे, तो जात है ना हमारे सब कोयर वोयर काटी लिया भाई, और दखिनहा, और तू पूड़ी बनाई लिया, पूड़ी छानी लिया, और चढ़ावे वाला फरा बनाई लियो, और उर्द भिजवा बाटे, अब का पीस के नी दली भरा फरा बनाई लियो। हाँ, हाँ, दखिनहा, हमरे सब जात है गोबर बहाउब, कोयर काटब, तब वही लागे आउब, और वैसे बढ़ई बढ़नी हमरे सब चीरी लाउब, और गोली वोली बनाई लाउब, गौर वौरी ले आउब, और तब लग दखिनहा तू पूड़ी छानी लिया, और यही गोभी वोभी के बढ़िया सटल्ला सब्जी सूखी बनाई लिया, और चढ़ावे वाला फरा बनाई लियो अलग से, और उर्द भी यहाँ वही अम्मा उर्द भी के धरे यहाँ, उर्द पीस के और दली भरवा फरा बनाई लियो। अब भूखा रह जाए तो पूजा पाठ करा जाए, ओकरे बाद हम तो खावे जाए। ठीक है भाई जीजी, जा दुइनो जनी फिनी गोबर बहाया आवा, कोयरा काटी आवा, आओ, हम बनाउब यहीं कल्ले कल्ले बनाई डारब हम तौली के, जब लग तोहरे सब कुल काम करबू। हाँ, हाँ, चला मोटका जीजी, चला अपने सब गोबर बहावा जाए, कोयरा काटा जाए। देखियो बहिनी दीदी, दुई जनी हमरे जेठानी हैं, सोझ बोलबई नाई करतीन। भाई का बोली है, इनके सबके नैहर जबर बाटे, आ इनके भैया घुघुरी लावे, खिचड़ी लावे, आ करवा चौथी आटे आजु बहिनी दीदी। अब इनके सबके हियाँ चिउरा आए, मिठाई आए, आ इनका भैया लइके अइहैं, आ हमारा भैया सऊदिया में आहे, आ उबई जाबई नाई करते। अब भौजी हमार मुँहे से नाई बोलतिन बहिनी दीदी, सब जनी जानथिन वही के मारे हमका एकदम उल्लू आए रहथिन। हाँ, बूढ़ा हमारा कुछ नाई सुनतिन, चाहे जवन कही तवन कुछ ना लाई के दिए, ना हमारा कुछ बतिये सुने, चाहे जितना हमें काम करे के पड़े, चाहे खाए के पाई खाए के, चाहे नाई, सब जनी पहले खाए लेइहैं जैसे बनाउब, और बचे तो खाब, नाहीं तो वैसे माँज धोए के धई दिया। बहिनी मुँह लपेट के वल्ली जाई थी, वैसे यहाँ चली आवती हैं। जब से यही घर में आए हैं, बहुत मुसीबत परती बा हमारे ऊपर बहिनी दीदी। चौथी माई हमारा मुसीबत का जनी कहिया टरिहैं। हे बहिनी दीदी, आज करवा चौथ ही आए ना, और हमरे पतोहिया भूखी है, और अब की हमहू भूखी रहब करवा चौथ। जानी बहिनी दीदी, अब की दाई हमहू करवा चौथी भूखी रहबै। अपने मालिक के हमहू पूजा पाठ करबै, आरती उतारब, तब हमरे मालिक जवन है, हमका मिठाई खवाइहैं, पानी पियइहैं, बरत तुरिहैं। हाँ, तो अब की हमहू रहबै भूखी। हाली हाली जाई लपक के, और झटपट लइके आई, और दोनों पतोहिया हमरे कहे हैं लहंगा लावे का, और छोटकी पतोहिया ऊ भतार काटी वैसे बाटे, ओकरे नैहरे से ना कुछ आवे ना जाए, ना ओकर भाई आवे, ना ओकर बाप आवे, और जात है पुरान चुरान उनकी ताई लइ लिया भाई, दखिनहा की ताई पुरान चुरान लइ लिया भाई। हाँ, तो जवन दुकानी छूटन छाटन होए, जवन ना बिकात होए, केहू ना ओका पूछत होए, उहे दखिनहा की ताई लिया भाई। आओ, अपने मोटकी पतोहिया की ताई, ललकी की ताई, बढ़िया झक्कास लहंगा लिया भाई, और बड़ा बड़ा झुमका लिया भाई, और लरीदार जवन चूड़ा रहत है, लटकौनादार, और दोनों पतोहियन ताई चूड़ा लिया भाई। आओ हे बहिनी दीदी, अब की हम रहबै करवा चौथी भूखी। तो अब की हमहू लिया भाई अपनी ताई चूड़ा लटकौनादार। आओ, चल भाई, देखब अगर लहंगा मन करे तो लहंगा ले लिया, आ नहीं तो साड़ी ले लिया भाई। हाँ, तो बहिनी दीदी, जात है आज हम करवा चौथ के सामान आने बाजारी। हे बड़की जीजी, अम्मा कहत रही ना, दखिनहा गई रही, अम्मा से कहत रही, हमरी ताई नीक नीक साड़ी ले आई दिया, चूड़ा ले आई दिया, भूखी रहबै। अम्मा कहिन कि पैसा वैसा धरे हुआ लावा जाई ले आई। तो कहत ही दखिनहा कि पैसा हमरे कहाँ बाटे, पैसा तो जवन कमाथे, अम्मा तुहिन के कुली दई दिया थे। तो अम्मा कहिन हमरे पैसा नाई ना, हम ना लाऊ आऊ। हाँ, तो जाने ललकी, तो दखिनहा कहिन कि जा अम्मा, जवन पुरान चुरान होए ना बिकात उकात होए दुकानी पे, उहे लोकल वाला सामान हमरी ताई लाया, हम उहे से पूज दिया भाई, हम करवा वही से पूज दिया भाई, चौथी भूखी रहबै। जाने ललकी, तो अम्मा मन की ताई उहे उसियार बटोर के लइहैं, जवन कहियो बिकात ना होए, केहू पूछत ना होए, उहे दखिनहा ताई लइहैं, अपने सबकी ताई बढ़िया झक्कास लहंगा लइहैं, लटकनदार चूड़ा लइहैं, और हे चल चल ललकी कोयरा काटा जाए झटपट, अब अम्मा आवती नहीं होइहैं, चला जाए नहाए धोए के पहिर के तैयार हो जाए लहंगा महंगा। हाँ दीदी, चला हाली से लगावा, हम चली काटी हाली हाली। आ गोबर बहाइन दिया गवा बा, आ सरिया साफे कइ दिया गवा बाटे। आ चला कोयर काट के धइ दिया जाए, चला जाए नहावा धोवा जाए बढ़िया। अब्बे अम्मा लेके अइहैं लहंगा झक्कास पहिरा जाए, और करवा माई के पूजा करा जाए, चौथी माई के। अरे जिज्जी, तू तो धइ के काची दिहू, एक्कै दाईं में कुल चरियवा धइ दिहू। बा कुल ललकी देखत यहाँ भुइयाँ चरियवा खोले है और लगाए है। खैचू, खैचू, अब्बे पाइन बा, जहाँ सब पिटा के लाई रही अम्मा। और बढ़िया पाइन बा, खैचू, अब्बे कटे लागे फकफकाहट। ई तो घूमत ही नाहीं ना दीदी। हमरी जान तेल ओल यहाँ बूढ़ा कहियो छोड़ती नाहीं मशीनी मा, तब्बे चलती नाहीं, जाम होइ गई बा दीदी, जाम होइ गई बा जिज्जी, एकदम मशीनिया जाम होइ गई बा। कस के लगायु देहे यहाँ चरियवा, तो चरियवा पोरी नाहीं रहा, तो एक मारा कसी गई। अरे बहिनी, ढेर नाहीं लगाए है, किंची जोर लगाए के है के तो अब्बे चला जाई सर्रा से, अब्बे कटे लागे फकफकाहट। हाँ, कहियो कटती हइये नाहीं, तो का काटी पावा कोयर। एक मारा तो कही थी रोजे चला करा कोयर ओयर कटावा करा, तो वही दखिनहा साथे तुम ही घर ही में रही जात हो। आई हम तो अकेले रोजे लगा लगा काट डारी थी कुल कोयरवा। फुराई बड़की जिज्जी, आ वही घरा रहत रहत हमहूँ एकदम सुकुवारी होइ जाती हैं। आ तोरे साथे चली आवा करब रोजे, अब रोजे कोयर ओयर काटब जइहा, हाथ गोड़ हिले डोले, आ जांगर लगा लगा कोयर काटब, तो हमारा शरीर सही रहे बढ़िया। देखियो ललका बहिनी, देखियो, काहे नाहीं जोर लगाए के काटा, अबे फकफकाहट कटे, देखियो एतना कोयर कटी गवा। हाँ बड़की जिज्जी, अब हम रोजे आउब कोयर काटे तोहरे साथे। अब वहीं दखिनहा खाना बनाई है, जुहाई दिया जाए, और अपने सब चलावा जाए, गोबर बहाई दिया जाए, कोयर काट लिया जाए। अब ओकरे बाद जानी जिज्जी, अब यहाँ से धनवा काटे जाए के बाटे, खेतवा में तैयार बा धनवा, काटी पीट लिए जल्दी जल्दी, छुट्टी मिली जाए, बाहरी ठंडी आ जाए तो जाड़ा हुए लागे। और ठंडी के पहले न काटी पीट के बसाई के धाई लिए कुली धान। हाँ, नहीं तो वही छुट्टी रहे, आराम से बरसीन बोई दे, आ खेते में से बरसीन काटी लाए, और बरसीन काटी लाए, और चरी बजड़ा बैठा हुआ, बजड़ा रहे, और बरसीन ही रहे, और कुछ निरावा जाए, सब्जी उब्जी बैठा रहे, सरसों वरसों बोवा रहे, हरियर हो जाए, आ लाई लाई काट काट खवावे के रहे, अपन मजे से गन्ना चला जाए, छोड़ लावा जाए। हाँ, ये कुल करे के बा, और का करे के बा जिज्जी? आ ये धनवा काटी पीट हो जाए तो टहलिए भराई जाए, वही गन्ना चला जाए, थोड़ थाड़ छोड़ लावा जाए, बरसीन काट लिया जाए, आ कोयर पाटी हो ही जाए। चली देखी त हमार बड़की पतोहिया और ललकी पतोहिया यही सरियवे के लगाए आई होइहैं कोयर वोयर काटे। आ चली एन्हन का यहीं बैगवा वाला दई दिए और लहंगा वहंगा एन्हन आपन यहीं धई लिए। अब्बे नहाए वहाए खोए त आपन लइके जइहैं और जोरा वाला जौन सामान बा एका लइके जाई घरे। दखिनहा का उहे पुराना चुरान ले आए हैं, जौन कब्बो बिकाते नाहीं रहा, केहू पूछते नाहीं रहा, उहे दखिनहा का ले आए हैं। आज पूजा पाठवा मा सबही निहाल सखिया, सबही निहाल सखिया, सबके पियावा कई उमरी बढ़ाई सखिया, सबके पियावा कई उमरे बढ़ाई हो सखिया। आज पूजावा मा सब निहाल सखिया, हाँ हाँ सब निहाल सखिया। आज साजी है संवरी है सब भाल सखिया, आज साजी है संवरी है सब भाल सखिया। ये बड़की जिज्जी, अम्मा आ गई, अम्मा आ गई। ये ललकी, आओ देखा जाए, अम्मा काव काव लइके आए हैं अपनी सबकी ताई। अम्मा काव काव लइके आई, लहंगवा ले आ झक्कास। हाँ, हाँ, दुल्हनिया, हाँ, तोहरे दुनो जनी ताई बढ़िया झक्कास लहंगा लाए है। आ दखिनहा के ताई होए लाए है, जौन केहू पूछत नाहीं रहा, बिकात नाहीं रहा, वैसे परा रहा, सरा घुला बाटे वैसे। नीक नाहीं ना कंची, वैसे पुराना पुराना बाय, ओए दखिनहा के ताई ले ली है सस्ता वाला। अब जानी दुलहिन, आज हमहू करवा चौथी के बरत भूखी रहबै, हमहू भूखी रहब, हमहू अपनी ताई कपड़ा वपड़ा चूड़िया उड़िया ले आए हैं। अरे अम्मा, पहले जौन मुड़वा पर लादे हा, ओका उतार के भुइयां धई दिया, तबही लागे बतावा। ये पतोहिया, ये पतोहिया, यही बैगवा में तोहरे सबके झक्कास लहंगा धरे है, और वो लटकन वाला चूड़ा धरे है, बड़ा बड़ा झुमका बाटे, हार बाटे, और एकरा यहीं कहूँ ले जा धई दिया, और ये झोरवा वाला लेके चला भैया वही सामानवा पहले, वही दखिनही के बाय वही पुरान चुरान खरीद ले है, और जौन कब्बा ना बिकात रहा, केहू गहकी ना आवत रहा, वही खरीद ले है वनकी ताई। दखिनहा भतार काटो, ना मन के नहीं है, कब्बा केहू आवे ना जाए, ना कहियो चूड़ा आवे, ना मिठाई आवे, ना घुघरी आवे, ना खिचड़ी आवे। हाँ, तो का करे? उहे पुरान पुरान लई ले है, जौन नाई बिकात रहा। हाँ, नहीं तो। आज पूजा पाठ मा निहाल सखिया, हाँ निहाल सखिया। आज पूजा पाठ मा सब निहाल सखिया, सब निहाल सखिया। आज साजी है संवरी है सब भाल सखिया, आज साजी है संवरी है सब भाल सखिया। आज पूजा पाठे मा सब निहाल सखिया, हाँ निहाल सखिया। आज साजी है संवरी है सब भाल सखिया, आज साजी पतोई है, हे बैगवा लइ जा धइ लिया, अउ ई झोरवा वाला सामान लइके हम चलत हई घरा। आ कोइरवा काटी होइ गयो, हे ये थोड़ी और बचा बा, हाली हाली काटी लिया, अउ तब के हम झोरवा लइके चलत हई, बैगिया दोनों जनी लइके आयु, आ तब के कहि दियो दखिनहा से कि हमार भैया आए रहे हैं, लइके आए हैं सब सामान, सारा सामान लइके आए हैं। अउ सब जनी चला फटाफट नहाए धोए के तैयार होइ जावा जाए, पूजा पाठ करा जाए। अउ जाने दुलहिनिया, अब की हमहू भूखी हैं, अपनी ताई कपड़ा लाए हैं, अउ तोहरे बुढ़ऊ ताई फूले के माला लाए हैं। अउ फूले के माला पहिराई दिया बाई, अउ चंदन लगाई दिया बाई, अउ तब के चलनी में चाँद देख लिया बाई, अउ तब के तोहरे बुढ़ऊ का मुँह देख लिया चलनी में, अउ तब के तोहरे बुढ़ऊ का आरती उतारी लिया बाई, अउ तब के जानी दुलहिन, तब तोहार बुढ़ऊ हमका मिठाई खवइहैं, त हमका पानी पियइहैं, त हमार बरत तुरिहैं। अब की हम भूखी हैं दुलहिनिया। हाँ, हाँ, चलो अम्मा झोरा लइके आओ, हमरे सब ये कोइरा काट ली, बैग लइके आई थी। हाँ दुलहिन, हम लइके झोरा चलत है ना, बहुत जल्दी आवा सब जनी, नहीं देरी नहीं हुए। देखती है, संझा होई गा, अनियार होत बा, भाई चाँद निकरि आए। अरे बड़की दीदी, अरे अपने अम्मा त कहियो भूखी नहीं रहती रही, इतना दिन से अपने सब आवत जात है। अरे अब की बूढ़ा के सौकी लागी बात है, करवा चौथी भूखी है बुढ़ौती में। बुढ़ाई गई नहीं बूढ़ा, बुढ़ौती में करवा चौथी भूखी है, बुढ़ऊ के उम्र लंबी हुए की टाइम। भाग, ललकी तहूँ जैसी है। हाँ, तो बूढ़ा भूखी है तो का भवा? हाँ, तो बूढ़ा तो भूखी है, तो बुढ़ऊ ताई भूखी रही है ना। हाँ, तो बुढ़ऊ को उम्र ना बाढ़े, तो बुढ़ऊ ढेर दिन ले जीहैं, और अपन बुढ़ऊ ढेर दिन ले जीहैं, अपन बुढ़ऊ ढेर दिन ले जीहैं, तो काम बूता खेती बाड़ी में करिहैं दोनों जने, तो अपन सबका तो आराम रहे। हाँ जीजी, सही बात ही कहियो। भले बूढ़ा भूखी हैं, और बूढ़ा भूखी हैं तो बुढ़ऊ का पूजा पाठ करिहैं, और बुढ़ऊ का लंबी उम्र होइ जाए, लंबी उम्र होइ जाए तो ढेर दिन ले जीहैं। तो बूढ़ा बुढ़ऊ खेतवा में काम बूता करिहैं तो अपने सबका तो ढेर आराम रहे। बढ़िया बा जीजी। अबे, अबे ललकी उठाओ बैगवा मुड़वा हमरे, बड़ा गंभीर बा बूढ़ा, का जानी कैसे लइके आई। अबे उठाओ ललकी, लइके चली बैगवा। अबे कह दिए जाए दखिनहा से कि हमार भैया आए रही, लइके सामान आए रही हमरे सबकी टाइम। लावा जीजी, हमरे मुड़वा को उठावा, हम ही लइके चली। हाँ, हाँ, और तू जेठ बड़ी हुआ, और लावा हम लइके चली, तू ऐसे चला। अरे जीजी, तो बहुत गंभीर बात है। अब का जानी कैसे अम्मा अतरी दूर बजरिया से लइके मुड़वा पर धइ के आई, हमार तो मुड़वा पिराए लागा जीजी। अरे बहुत वजन बा। अरे तो लहंगवा गंभीर रहत है, लहंगा हुए दुइनो जनी के, अके जाना बूढ़ा अपनो कपड़वा यही में धइ दे हुए, और चूड़ा हुए, चूड़ी हुए, झुमका बड़ा बड़ा हुए, और हार हुए, माथ बेंदिया हुए, और फल फूल हुए, सब यही बूढ़ा कस ले हैं, तो गंभीर न रहे। चलो, चलो, ललकी बहिनी, चलो। चलो ललकी, अब जुड़ते झटपट नहावा जाए, आ दखिनही खाना वाना बनाए न हुए, और चला पूजा पाठ करा जाए, ओकरे बाद चाँद देखा जाए। अरे ललका बहिनी, अउती हाली हाली। अरे जीजी, अउती त है ना, बड़ा गंभीर बा बैगवा। अरे अउती ललका, चला झटपट नहावा जाए, और बढ़िया देखा जाए, कैसा लहंगा अम्मा लइके आया है, झक्कास लहंगा पहिरा जाए। आ तब के जाने ललकी, आ तब के रील बनाइ लिया जाए, और टुपोप छोड़ि दिया जाए। हाँ, हाँ, जीजी, हाँ, बड़की जीजी, हाँ, बढ़िया झक्कास लहंगा पहिरा जाए, सजे बजे रहा जाए, झुमका पहिरे रहा जाए, हार पहिरे रहा जाए, और माथ बेनिया लगाए रहा जाए, बढ़िया नीक फोटो आए, और टुपवा पर डारि दियो, रील बनाइ के डारि दियो दीदी। हाँ, बहुत दूर तक का सब मनई देख लेइहैं करवा चौथी वाला। हाँ, तो कहिहैं, "हे देखा मटका, मटका जीजी केतना बढ़िया लहंगा पहिरे हैं, हे देखा ललकी केतना बढ़िया लहंगा पहिरे बाटे।" तो जवन अपने आरी बगल के मनई हैं, सब जान जइहैं कि मटका जीजी हुए और ललका हुए, और उनका बूढ़ा भूखी हैं, नहीं अब की सब टुपवा पे चला जाए जीजी। अरे हाली हाली चला जीजी, बड़ा वजन बा बैगवा। अरे हम तो हाली हाली चलत हई, हाली हाली ललकी। खाना पीना सब बनाइ के धइ दिहन, और दुइनो जीजी गइन कोयर काटे, गोबर बहावे, वनहु अबही ना आइन। और बूढ़ा गया है बाजारी हमरी ताई लावे सामान वामान, अबही वनहु ना आइन, इतना देर होइ गए। का जानी कैसा सामान लइके आई हैं, का जानी एकदम पुराना लइके आई हैं कि कुछ नवा लइके आई हैं। चला कौनो बात ही नाहीं ना, जैसे लइ आई हैं वैसे हम पूजा पाठ कइ लिया भाई। चौथी माई तुहिन देखियो, हमार बूढ़ा दुइ आँखी करत हिन, दुइ आँखी, दुइ जनी का बहुत मान जान करत हिन चौथी माई। और हम गरीबी हैं ना, गरीबे घर के हुई, और हमरे सौतेली महतारी हैं, कुछ दियबै लियबै नाहीं करतिन, और हाल चाल नाहीं लेतिन, वही से सब जनी हमका एकदम उल्लुआए रहत हिन। पूरा काम बूत करवाई हैं, अपना सब जनी ठास से एकदम सजी बजी रही हैं हरदम, और घर भर के सारा काम हमसे करवाई हैं। एगो जने हमरे मालिक आया है, बहुत पैसा कमाथे बहिनी दीदी, बहुत पैसा कमाथे, लेकिन जितना कमाई है लाइके अपने माई का सब दइ दिया थे, सब दइ दिया थे अपने माई का, सब दइ दइ है। और उनके माई कहिहैं कि पैसा वही ना है ना, पैसा वही ना है ना, चाहे जौन लिए कही थी बहिनी दीदी, तो हमार बूढ़ा ऐसे कहा थी, कहिहैं पैसा ना है ना, पैसा ना है ना। अब हमरे जीजी दोनों जनी कुछ कहि दइ हैं, अम्मा ये चीज ले आवा, तो का झट से ले आई हैं जाए के, और जब हम कहबे, कहिहैं पैसा ना है ना, पैसा ना है ना। हे आइ त गइनी बूढ़ा, लाइ त आइन। चलो, चाहे नीक लाई हुई, चाहे बेकार लाई हुई, जौन लाई हुई, वही से हम पहिरी ओढ़ी के पूजा पाठ कइ लेबै चौथी माई के। अरे दखिनहा, खाना बनाए कि वैसे बैठी है ठनुआ ठान के? देखियो बहिनी दीदी, सुनियो कैसे हमार बूढ़ा पूछनी हमसे। नहीं अम्मा, हम खाना बनाई ले हैं। अरे पूरी बनाई देहन, खीर बनाई देहन, सब्जी बनाई देहन, और चढ़ावे वाला फरा अलग बनाई देहन, और दली भरा फरा अलग बनाई देहन, और का कहत ही, और भात बनाई दे हन, और और का बनाई, इतना बनाई है ना अम्मा। एक तो भूखी ऊखी है ना, अकेले बनावत ही है ना, कब से भिनसारे से वहीं बाजी है ना, सब चीज बनावत है ना अकेले। आ दोनों जिज्जी गइन कोयर ओयर काटे, गोबर ओबर फेंके, अबहीं तक अउबे नाई किहिन। हला लिया दखिनहा, यही में सब सामान तोहार ले आए हैं। यही में चुरिया उरिया बाटे, यही में साड़ी वाड़ी बा, यही में सब चीज बाटे। हला लिया लेके जा, अपन नहा धोआ, तैयारी हुआ। लावा अम्मा लावा, यहाँ कब से हम लखत है ना, अम्मा इतना देर होइ गया, बाजार गई, बजरियो से ना आई, और दोनों जिज्जू ना आवत हैं, मिसरिया वकला लगा से, और सब खाना पीना बनाए के ढाकी तोपे दे हैं। अरे ढेर के खाना वाना बनाए है यू, हमहू भूखी है ना, दखिनहा हमहू आज भूखी है ना, आज हमहू चौथ के पूजा करबै। हाँ, हाँ, अम्मा, हम ढेर के बनाए हैं। ई तो अच्छी बात है, अम्मा, तू करवा माई के पूजा करबू तो, चौथी माई के पूजा करबू, ई तो अच्छी बात है, अम्मा, भले भूखी है यू। घुघुट्टा हम नहीं के भूखी ना रहब का हुआ, सब जनी भूखी रही है तो हम ना भूखी रहब जैसे हुआ। कहती है भले भूखी है यू अम्मा, अब भले भूखी है या ना है ये, भले तो भूखी नहीं है। जैसे हुआ हम गलत भूखी हैं, भले तो भूखी नहीं हैं। हाँ, नहीं तो। आई गऊ पतोहिए, आई गऊ, कोयरा काट के गोबर बहाए के। अरे राम, ये का ललकी मुड़ा पला दे बाय मटकी। अरे जानी अम्मा, हमरे सबके भैया आए रहे, ई तो करवा चौथिया वाला सामानवा लेके आए रहे, उहे आटे बैग में बाटे अम्मा। हमरे सबके भैया आए रहे, वही रही हम दोनों जने मिले, इनहू का भैया, हमारा भैया, तो इकट्ठे दोनों जने खरीदी नहीं, तो बड़ा के बैगो खरीद लीन, आ कहीं दोनों जने वहीं चलते हैं, आ यही एक्के में चला धाई लिया जाए। हाँ, तो एक्के में धाई के लाई नहीं अम्मा। अच्छा, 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 ठीक है बा, ठीक है बा। अच्छा, तो चलो झटपट नहा, सब जनी तैयार हो जाए, चला पूजा पाठ करा जाए। देखियो बहनी दीदी, हम जानत है ये नहीं बूढ़ा खरीद के लाई नहीं सामान इनके दोनों जनी के थाई। आ देखा कैसे कहत हैं कि हमारे सबके भैया आए रहे हैं और दोनों जने एक्के में सामानवा खरीद के धई के लेके आए हैं। आ कहाँ उनके नैहर हो वारी बाय पूर्व वारी बहिनी, आ कहाँ उनके नैहर वारी दक्षिण वार बा, आ कैसे दोनों जने इकट्ठे खरीद लिहिन सामान। हाँ, नहीं तो देखी बहिनी दीदी, कैसे चालबाजी करती हैं तीनों जनी हमरे साथे। चलो, कौनो बात ही नाई ना भाई, भगवान तो देखबे करी हैं, हम नाई देखत हैं तो। चलो, ठीक है बा, कौनो बात ही नाई, सब सही बात है। चलो, जौन हमरे रहे बहिनी दीदी, जौन ले आईनी बूढ़ा नीक बेकार, वही से हम करवा पूज लेबै, वही से चौथी माई के पूजा पाठ कर लेबै, हम खुश हैं। का बा दखिनहा, कुछ कहत है? का कहत है दखिनहा? नाही दीदी, हम कुछ नाही कहत हई। अरे दीदी, हम इहे कहत हई कि तोहरे सब कोयरवा काटी आई, गोबर बहाए आई, आ हम खाना वाना बनाई लिहे हई। तो चला तीनों जनी नहाई धोई के और पूजा पाठ कर लिया जाए, चढ़ाई दिया जाए खीर या पूरी, और जवन और ई कुल चढ़ावे के बाद चला चढ़ाई दिया जाए फल वाला, और ओकरे बाद तौला के चढ़ावा बढ़ावा जाए, और तौला के चांद निकल जाए, तब चांद देखा जाए। हाँ, हाँ, दखिनहा बहिनी, चला ना, हमारे सब आवत हैं। देखियो बहिनी दीदी, कैसे तीनों जनी केतना खुश होइके बोलत बतलाती हैं। अब हम कहत हई तो हम कहन कि खाना पीना बन के तो कहत हई, "चला, चला नहा, तौली के तू हमरे सब आवत हई।" चला हम चलत हई बहिनी, नहाए वहाए लेबै, नहाए वहाए के चलत हई, जौन बूढ़ा नीक बेकार लाए हैं, पहिर वही लेबै। और करवा माई के चलत हई, चौथी माई का सब चीज चढ़ाए लेबै। चला सब चीज जो है उठा, चढ़ाए उठा, चौथी माई का देखा खीर होइगा, पूरी होइगा, फल होइगा, मिठाई होइगा, और केला होइगा, सेब, संतरा, अनार होइगा, और चिउरवा अबहीं बाटे। अच्छा, चला पूजा वूजा कर लिया जाए जल्दी जल्दी। और चिउरवा का जनी कहाँ लाई के धई दे, यहाँ बूढ़ा मिलत ही नाई रहा बहिनी, बहुत हेरन। का जनी कहाँ धई दी, घर में हेराई गा, चिउरवा नाई मिला। चला इतना का पूजा पाठ कर लिया जाए चढ़ाई के, और जब मिले तो बाद में चढ़ाई दिया जाए। चला चाँद देखा जाए, चाँद निकल आए जाए। हे बड़की जिज्जी फुरे, वह देखा चटकीला वटकीला जाती हैं चाँद देखे, वह देखा। अरे पतोहिया, का का करे के बा, हमहू बतावा रे। अरे अम्मा, सब चीज इहाँ धइन उठा बा चौथी माई के लगे। आओ, ये सिंदूर लइके चंदन टीकी उगी दिया, आओ आरती उतारी लिया, आओ चला हुआँ चाँद देखै, बूढ़ा चला चाँद देखै। लहंगा वहंगा साड़ी वाड़ी नहीं, नहीं पहिन लिया, चला चाँद देखा जाए, बहुत देर होती बा, सब जात हईन, भरभराट छते चढ़ी जात हईन। अपने छतौ ना आई ना, चला यही बगरिया खड़ा होइके देखा जाए। मोरे पिया के उमरिया बढ़ाई रखना, मैया हमका सुहागिन बनाई रखना। मोरे पिया के उमरिया बढ़ाई रखना, मैया हमका सुहागिन बनाई रखना। मोरे पिया के उमरिया बढ़ाई रखना, मैया हमका सुहागिन बनाई रखना। मोरे पिया के उमरिया बढ़ाई रखना, मैया हमके सुहागिन बनाई रखना। हे चौथी माई, जौन भूल चूक होए माफ किहू महतारी, जौन जौन अवगता बाटे हमका तौन तौन कई दे महतारी। चौथी माई माफ किहू जौन गलती होए। हे चौथी माई, जौन होई सपरा बा तौन करे है ना चौथी माई। और हमारा पूजा, तुमका चढ़ाए देना पूजा पाठ माई। देखा सिंगार चढ़ावा बाटे, मिठाई चढ़ावा बा, फल फूल चढ़ावा बा, खीर पूरी बाटे। और हे देखत यहाँ अनेगर के चीज चढ़ाए दे है ना माई। और सब तुमका चढ़ाई दे हैं और हमरे सबका आशीर्वाद दिया, चौथी माई आशीर्वाद दिया हमरे सबका। और चाँद निकरि आई माई, और बहुत देर होइ गया, हमरे सबका पूजा सब जुहाई नाई पाए महतारी। ए, नहीं जाना बूढ़ा है, समनवा का जानी कहाँ धइ दिया, घरे में हेराई जात है। और देखा तो का जानी कहाँ चिउरा धइ दी, ना मिलत बा। और लावल आया है बहिनी खरीद के, वो ना मिलत बा, का जानी कहाँ पाई के धइ दे हैं। आ चाउर पिसावा रहा, अफरा बनाए के ताईं। अब इनका जन का बूढ़ा ताई के धई दी, उहो कहूँ ना अता पता चलत बा, मिलता ही ना, ना हेराई गवा। ए, अब तो जिया हुआ सी जात है। अब इनी दीदी हाली हाली पूजा पाठ कइले, जाई चांद निकाला, सब गए हैं चांद देखे, चलिए हमारे सब चांद वांद देखी। जय, जय, जय। जय, जय, जय। बोला चौथ माई की। जय, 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 जय। ए मोटका जीजी बहुत राती होई, ये देखतिया सब चांद देख लिया, कहीं चला अपने सब चांद देखा जाए। हाँ, चला अम्मा, चला, जौन नौकी साड़िया वाड़िया जौन लाई हुआ लहंगा साड़ी पहिर वही लिया, चला चांद देखा जाए। आओ, उथरिया वाला लिया, जौन मनी चलनिया वाला निया बाटे। अम्मा चंदवा देखियो, देखान चंदवा। हाँ, हाँ, दुल्हनिया चांद देख लिया, चंदवा देखात बा, बहुत बढ़िया सुंदर देखात बा। का रे दुल्हनिया, अब तोरे बुढ़ऊ कैसे देखी? अरे अम्मा कह दिया बाबा वही ऊपर चढ़ी जाए, वही खपड़वा पे, वही देख लिया। चला अब चांद देख लिया गवा। चला अम्मा, अब इनके सबका पूजा पाठ करा, इनके सब अपने सबका व्रत तूरे अब। चला अपने सबका मिठाई खवावे, पानी पियावे। हाँ, नहीं तो दिन भर अपने सब भूखा पियासा है, इनके सबका खात पियत है दिन भर। हाँ, हाँ, सब जने आवत जा, हमरे सबका मिठाई खवावत जा, पानी पियावत जा, बरत तूरत जा। सगर दिन आज हमरे सब उपवास रखे हैं, बिना दाना का, बिना पानी के, वैसे उपवास है ना। जय, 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 जय।